आज हमार बेटवा अभी नाई आए ड्यूटिया पर से, आज लेट होइ गवा। अम्मा, ई तो हियाँ बैठी हियो। आइ गयो बेटवा, यहाँ दुआरा बैठ के तहार रास्ता अगोरत रहन कि हमार बेटवा अभी ना आया। आइ गए पुतौ, आज बहुत लेट कइ दिहो। हाँ अम्मा, आज लेट होइ गवा, तनी कंपनिया में यहाँ देर होइ गा रहा, ई पाए लेट होइ गवा। और कहाँ गई छोटकी? लाओ पानी वानी दे दे, पी लियत, बहुत कस के पियास लाग है। छोटकी, ए छोटकी, छोटकी रे, अरे कहाँ ही छोटकी? ले आ मेरे को पनिया दे दे, ड्यूटी पर से हमारा लड़का है, पियास है। अरे भैया, ई के जानी कहाँ ही, सुनते ही नाई ही। बतावा हाल, ई नाई सोचत ही कि आदमी अब ड्यूटी पर से टाइम आवे क होइ गा है, लाओ दुआरा निकरी पानी धानी लइके, तो घर ही में के जानी का करत ही। अरे दियवर बबुआ, आइ गयो ड्यूटी से? हाँ भौजी, आन है, पनियो नाई मिला, पियास लाग है। अरे तो एमहन कौन बात है दियवर बबुआ, हम पानी लेके आइत है। हले दियवर बाबू, पानी पियो, बढ़िया पानी ले आए हैं, बढ़िया से पी लियो। हाँ भौजी, लाओ पनिया पी ली, पियास बहुत कस के लाग है। देखियो अम्मा, भौजी पानी लेके आइ गई और छोटकी भी निकरी नाई घर मा में से। लाओ देखी, आए होइहैं ड्यूटिया से नहीं, बूढ़ा कुछ गोहरावत रही, बूढ़ा मांगत रही पानी, के लेके जाई जे पानी पर लेके पी लिहे, जाई देखी, के नहीं हमार मरसेधू आए हुए द्वारा पे हैं, ओ मोटकनी निकल जाए अगवे। अरे हुआ देखो, जौन सोचन वो तो सही न होइगा, मोटकी तो पहिले ने अगवे खड़ी है, अब बूढ़ा गोहरावत रही पनिया खट्टी, हमें लागत है इन्हीं कत्ती पियासा रहे, अब देखो मोटकी लाए पनिया दे दिस। बतावा हाल, अब का होई? हम जानी कि बूढ़ा अपना खट्टी लेके गोहरावत रही पिए खट्टी। आई गए बाबू, चलो घर में पानी वानी दे दी, पी लियो। अरे हम तोहरे पानी का आशा बैठा रहबे, कब्बे से नाय अम्मा गोहरावत ही कि पानी ले आओ पी ली, तब घर मा में से नाय निकरी ही। भौजी हमार पानी लेके आई दिहिन पियन, हम पानी का आशा तोहरे बैठा नाई हन। तब और का, सुनत नाई ही, कब्बे से नाई गोहराए थे कि पानी ले आओ दे दो, लड़का हमार ड्यूटी पर से आवे है, पियासा है, लेकिन सुनत नाई ही। अब बड़की पतोह हमार लेके आई पानी दिहिस। अरे अम्मा, तो गोहराई रहा, हम सुनेन ना हा, लेकिन हम कही मनो अपना खट्टी पनिया मांगत ही, तो हम ना आयन कि अपन लेके पनिया पी लेबो। अब हमें का पता रहा कि यहाँ ड्यूटी पर से मांगत है। तब अब अम्मा ही बताओ कि अभी तक हम ना आवा जाते हैं, तभी बड़की जीजी पानी वानी दीन, अब इनके काहे देती पानी वानी? जब हम आए गए तो हम पानी नहीं देवे, इन्हें का जरूरत है पानी दे गए हैं? जब तू दिन भर खटिया पहिया वाले रहत हिउ, पानी लेके ना आएबो तो भौजी हमार पानी ना दिए हैं। अभी तू कैसे कहत हिउ कि मने अम्मा के पानी तू ना दियबो आए? अम्मा मांगिन पानी तो तू ना दे सकत हिउ, चाहे अम्मा अपने खती मांगत रही तो ऐसे काम तो तुम्हें दिए के ना चाही। अरे हम कही अम्मा बैठी ही तो लेके पी लिया, यही पाए हम ना लेके आन है। और बड़की जीजी गलत की जन तुम्हें पानी लेके दीनी। अब बड़की जीजी तू पानी वानी लेके दिहो ना हमरे मर्दे के यहाँ। अब हम आए गए हम पानी वानी देबे, अब तू पानी वानी लेके आए दिहो ना, पहुंच जाती लेके आए के। हम अपने मर्दे के ख्याल रखब, हम आए गए, अभी तक नाई शादी ब्याह भय रहा, अब दिहो लियो, अब कुछ हमरे मर्दे के यहाँ दिहो ना। अरे छोटकी, ये विधि काहे बोलत हिस, आ? मने देवर हुए हमार, हम पनिया लाई के दे दिहन तो कौन गलत किहन है? देखत ही अम्मा, ई कैसे बोलत ही भौजी के यहाँ, भौजी के यहाँ बुरा लाग जाई जो मेरे के बोलत ही। हाँ छोटकी, ते काहे मने बड़की पतोह हमरे एक विधि बोलत ही? अब घर के परिवार हुए, पानी दिए हैं, खाना दिए हैं, तो काहे न दिए हैं मने? जब तू का गोहराए नाई सुनी तो हमारे का प्यासा रहा, हमार बड़की पतोह लाए दे दिस पानी पी ली, तो ऐसे का मतलब है? चाहे तू दे चाहे मैं दे, ऐसे का मतलब है? काहे कहा तू कि अब ना दिए हैं? ए अम्मा, अभी तक हम आए रहे तो दिहिन पानी वानी, अब हम आए गए तो अपने मर्दे के ख्याल हम रखब, हमारे मर्दे के पानी वानी कुछ दिया है ना। अरे छोटकी, तू ई विध काहे बोलत है? सही सही बताई दो कि पानी हम नाई दे तोहरे मर्दे के, हमन कौन बात है? तोहार मर्द 7 बजे सुबेरे ड्यूटी जात है, हम बनाए के दी थन खाना, उठत नाई ही, 8 बजे सोए के उठत है। अब हम 7 बजे सब टिफिन विफिन पैक कर दी थन उनके, पानी भर दी थन, नहाए लिया था। तो अब कल से तू सब काम कियो, हम कुछ ना करबे। हाँ, अपने मर्दे के यहाँ खाना बनाई दी, चाहे भूखे पठाई, तू उसे ना मतलब, तू अपने मर्दे के यहाँ खाना पानी कुछ ना दिहो। हम आए गए दे वाले, देबे हम। अबही तक हमार बड़की पतोह सब काम करत रही। छोटे रहा हमार लड़का, तैसे हमार बड़की पतोह आई, हमार लड़का के नहावे, धोआवे, सब कपड़ा लत्ता धोवे, छाटे, पढ़ाई जाए, तवन उनके बनाए दिए, सब पछलहारन उठ के खाना पानी बनाए, सब दिए, कपड़ा लत्ता धोवे, सब काम करत रही। बड़ी भौजाई महतारी समान होती, तू आज आई ही, कहती, "हमरे मर्दे पानी न दियो, हमरे मर्दे खाना न दियो।" आए, ई कुल कितना गलत शब्द निकालती मुँह से। अरे अम्मा, अब चुप रहा, अब कौन है? अब अपन छोटकी आइ गई ही, अब अपन अपने मर्दे के यहाँ बनइहैं खवइहैं, सुबेरे उठ के पछलारे पानी भर दिहैं, नहाए लिहैं, फिर खाना बनइहैं, खाना खाए लिहैं, फिर टिफिन पैक कइ के दिहैं। 7 बजे उनके आदमी जात हैं ड्यूटी, सरकारी नौकरी है, और 7 बजे सब तैयार कइ दिहैं। हमहूँ अपन सोइब आराम से, 8 बजे सोइ के उठब, अपन सब करिहैं, जो हमें काम धंधा करे छुट्टी मिल गा। अम्मा, आप कुछ ना बोलो, ठीक छोटकी कहा थी। अरे हम बौड़े ही पागल रहे तो उतना दिन कइ के दिहन, अब आपन आइ गई हैं, अपने मर्दे कमइहैं खवइहैं, सब कुछ करिहैं, हमार कौनो दिक्कत न परेशानी, हमहूँ सुख आराम मिल गवा। हाँ, काल से 7 बजे दिहो, खाना पानी बनाइ दिहो, हमार बड़की पतोह कइ के दीना, तो वो ही ना, काल से बनाइ के दिहो। देखत ही बहिनी, आजकल नेके का जमाना हइये ना है, बतावा हाल। अरे हमार देवर सवेरे उठ के बनाइ के दे देत रहन कि ड्यूटी चला जइहैं, ये 8 बजे सोइ के उठत थी, तो हम के नाय गोहरात रहन इन्हें कहियो। आज ये कौने बोलत ही, सुनत हो भैया बाबू बहिनी सबे, कौन मेरे आज बोले लागी ही, आज तो हमरे करेजे, लेकिन कौनो बात ना है, कल से खाना बनाए के दिए हैं, हम तो अपन वल्ली था 8 बजे भर हमहू ना उठब। अब हमहू के सुख आराम मिल गवा। आए हैं जब से इन्हीं सबके सेवा में लगी है ना, अपने शरीर के कौनो देखभाल करबे नहीं की हन। अब आई गई हैं, अपन इनके मेहरी करिहैं, हमहू का आराम मिल गा। चली भैया आराम से सोई, बनइहैं खवइहैं छोटका।